बहिनी, जानत हो, उनके लोगन से खाना तो बनवाई लिहन, लेकिन खाब नाई, काहे कि अम्मा चार फटकार जन दिलावे के है। अरे हमरे चाह ली त केका केका बर्बाद कई दी। हमन से पंगा बहुत महंगा पड़ी। इनका लोगन के तो सुनावे के चार बात हम बियावत कई दिहे हैं। और ये हमरे दरिया हमार दीदी होती तो चार जूता खाए के बियावत किहे होती, चार जूता। का बताई, अब भौजाई लोगन के दुख त देखी नाई जाते। वही तो कुछ हुए हमारे भौजाई हुए। अब सगा सोदरा के बात अलग रहत है, मइभा के बात अलग रहत है। अब हमार मइभा माई होती त हमन का मनती जनती। अब हमारे अम्मा ही, उनका लोग केतना गलत कई दिया उनके बिटिया, तब हम मनिहैं जनिहैं, करेजवा कुरछी अगर नहीं मनिहैं त। का करी, भौजाई लोगन तो हमसे लड़त ही नाई ही जब से दोनों सौतनी आई हैं। यही के नाते हम कहेन जब भौजाई लोग लड़त ही नाई है, शांति है, त कुछ कांड करा जाए। अब कई दिहन बहिनी, मने दखिनहा, दखिनहा भौजी जवन हमारी, वन्हे रोवत हमरे देख सकी थी है, वह दुनिया क रोवावती है, आज वन्हे रोवत हमरे देख सकी थी है, नाई देखब रोवत। अरे हमारे भौजाई हुए, देखो ये खाना बनाई हमारे भौजी, बड़ा निक बनावती हैं खाना। आस देखेन पास देखेन, देखेन ना घरे घुसनी, हाय दैया हो, ननद घर लुटनी, हाय दैया हो। जेठान के नथिया देवरान के बाली, जेठान के नथिया देवरान के बाली, जेठान के नथिया देवरान के बाली, जेठान के नथिया देवरान के बाली। अब तो छिनती है हमरे ओठवौ के लाली। हाय दैया हो, देखेन ना घर घुसनी, हाय दैया हो, ननद घर लुटनी, हाय दैया हो। या बहिनी लोग, ई गीतिया हमरे भौजाई लोगन पे जमती, उन्हीं लोगन के गावे के रहत, लेकिन हम ही गाई दिए तनी। का करी, उनके लोग दिनौ रात वसती रहती हैं, कोसती रहती हैं, मने हमरे घर लुटनी देखाई थी है वन्ने, उनके लोगन के घर बचावे के कोशिश करी थी है। सौतीन का परेशान करी थी है तो केकर फायदा बाटे अम्मा? हमरे भौजी के नहीं बाटे, हमार थोड़ी ना है। का ये बसंतिया, यहाँ हम भूखे मरित है, ते खनवा लइके एतना कुल कहाँ जात है रे? तोहार कपार फोरे जाइती है, तोहार कपार फोरवाइबो, नहीं, नहीं कहा फोरवाइबो, फोरवाई ले आवो तो। बाजत हैं, बजना बाजत हैं, भुलाई गई कि भाई होई हम। अरे हमारी तनिका इज्जत तक कैलो घरा भारी। अरे मेहरारू ले आए हैं, ते के मतलब ई नाई है बेइज्जती करबो हर वखत, हर वखत। इंसान होई शैतान ना। का रे गब्बरवा, भाई दूज रहा आज, भाई दूज काहे न मनाया? अरे हमार भाई लायक नाई है कि भाई दूज मनाई? आ तोहारी आरती उतारी आरती, नालायक है जाओ, नालायक। हाँ नहीं तब जवन भाई अपना मेहरारू और लड़िका के ना होई के रही पाए, वो हमारी का हुई? जाओ जाओ, दूसर राह देखा, चंपा दीदी से वही बोला के पूछो, काहे ना भाई दूज मनाई? तुहे रक्षाबंधन बचपन में बांधत रहन, हमें अफसोस होत है, अफसोस। तू अपने मेहरारू लड़कन बच्चन का रक्षा ना कर पावत हो, तो हमारी का करबो? हाँ? चोर देखन, डाकू देखन, देखन ना दिल तोड़ावा। हाँ, चोर देखन, डाकू देखन, देखन ना दिल तोड़ावा। ए हमरी दादा भाई है लत्ता खोरावा, ए हमरी दादा माई दादा के नाका कटावा, ए हमरी दादा भाई है लत्ता खोरावा, ए हमरी दादा। लागत है बड़ा दिन होइ गया कि पीटे नाई है तोहरे लोगन के, यही के नाते दूनो बहिन बड़ी मनबढ़ होइ गई हो। कौनो बात नहीं, बम्बई से आइ गए बाटेन, अब चार लाठी मारब और अकिलिया ठेकाने। तू मरबो हम्मे, तू मरबो? तुहे लागत है तू हमें मार पाइबो? बियाह होइ गया बाटे हमारी। हाँ, मने हमारी मनसेधू हमें मरिहैं कि तू मरबो हम्मे हो? अच्छा, मनसेधू खाती हम नैहरवा में ना, एक नाता तोहर मनसेधू तुहे मरी। तोहर कमाई खाई थी है, अपने बड़के भाई कमाई खाई थी, अपने दादा कमाई खाई थी, अपने भौजाई के बनावल खाई थी है, तोहार कमाई खाई थी है। आय, खवावा तब कहो, अपने मेहरारू लड़कन बच्चन का तो खवाए न पावत है, हम खवा पाइबो? खाए खाए बरियान है तबे आज हमसे जबान लड़ावती है, नहीं पहिले भैया सड़िया ले आयो, भैया बलिया ले आयो, भैया झुमकवा ले आयो, सोना खरवा दई दिया। अही रे हमारी दादा, न कमाई खवावे के न बिरता, यतना दाई जबान फेंकेन तोहरे आगे लायक कुछ दिहो, दिहो हो कुछ लायक है? हमार माई ना दई दे, भौजाई ना दई दे, त कुछ दिहे हयो तू? या भैया, तू हमसे ढेर बड़ा नाई हयो, खाली खाली 21 साल का बड़ा हयो। लेकिन ना 1.5 साल का हम बड़ा हयन तोसे। तोसे लेकाओ, इंसाफ तो इंसाफ होती बाटे, इंसाफ भर बोले, ज्यादा ना बोले, हम बकैती पसंद नाई है तोहरे मुँह से तो बिल्कुल ही नाई। कुछ नहीं, हम कुछ नहीं जानी थी है, भाई दूज मनाए कि नहीं मनाए, हमें नहीं फिकर है, लेकिन है खनवा दे दे, हमरे भूख लाग बाट। नहीं देब खनवा, का कह लेबा? खनवा त तुहसे हम छोड़ि के रहब, ये मइयो नहीं कि तुहें बचइहैं। अच्छा, त छोड़ि के देखावा, अब्बै देखा पिटवाई दी तुहें। कैसे पिटवइबे? ललकी दखिनहिया मोटकियो नाई है। तुहें लागत है हम भौजाई का सहारा, माई बाप के सहारा लेके परी? रुकी जा, बोलाइती है, एक ठो और सियरनी है, सियरनी। रोवव चाहे गावव, केउ ना बचावे वाला बाटे। खनवा हमें दई दिया त दई दिया, जानी। जाए के अपने सगल के मेहररुआ जन बनाई है तोहार, तवनी खाओ। ये हमार भौजाई बनाई, हम नाई देबई तुहें। लागत है ऐसा तू ना मानबाओ। दीदी, दीदी, दीदी। अच्छा, त यही सियरनी के बात करत रहियो? का रे चंपाकलिया, का घूरत है? काहे रोवत है रे बसंतिया? काहे रोवत है? खाना खाए जात रहन दीदी, छोड़ा देहन रही है मैं। इनसे कहा अपने सगल की मेहररुअन के लगा जाए, खाए खाना। बहिनियन के मुँह का निवाला छोड़े के जरूरी है का? काहे भैया, काहे ऐसन करत है? आय? करब रे, करब, एक दाई नहीं, हजार दाई करब। बच्चा है यो का? आय? बच्चा है यो? तुमसे ढेर दिमाग त कलुआ के बाटे। का भा बाटे? हम का करी वसे? लावा हमें खाना दे, हम खाई, हमरा भूख लाग है। काहे? तोहार सगल की नानी नहीं खाना बनाई है का? हमरा बहिनिया खात हस तू खाना छोड़त है? आय? तोहार मौत हुए? मौत नहीं आज हुए, आज भाई दूज हुए। अत्ते भाई दूज काहे नहीं मनाई है रे? लतखुअर कहूँ के भाई दूज एन्ने खाती मनावे। सकल देखे शीशा में, लई आई का भैया? हमरे भाई दूज मनाए हैं, बड़का खरती, तुहा खरती नाई। काहे कि तुहे जानी ती है कौनी किसिम का है। मेहरारू लड़का त चिंता नहीं, बहिन का चिंता या करी है का बा। भैया तोहार ढेर होत है, खनवा छोड़ देना, जन भैया भैया कही ती है ना, हमरे गुस्सा बड़ा जोरी लागत है। देखत है, नाई छोड़त है, हमरा बहिनिया करवावत है। भैया, या भैया। नाई छोड़ब रे, नाई छोड़ब, का कइ लिया बे? ऐसा तो ना मनबा, रुकी जाओ। कहे रहन ना, कहे रहन मानी जा बतिया हमार। अरे बाप रे बाप, अरे बाप रे, मुड़वा माई की खून बहत है, खून बहत है मुड़वा माई की। अम्मा, ओ अम्मा, देख तोर सगल की बिटिया का करती हैं? मने न रही खाली तोर बिटिया हो, हम बेटवा नाई होई का? तू अपने लिए नफरत भर दिया हमन के दिला में, हमरन के पास दिल बाटे, जाने बगैर दिल के नाई बाटन हमरे। हाँ? लाठी के मार से भैया बैठी जाए, परे जब मुंगरा के मारी त देहिया ऐठी जाए। भैया, कहे रहन पंगा ना लिहा, कहे रहन ना, एक बेरी समझावे पर मान जावा कर हमार भैया। ए भैया, जब मान जाते त अभिन पीट नाई जाते, वही दिन त हम तुहे दबोचे रहन धई के, आज त फूट गए मूड़ा ना। सोचो, सोचो त बहिनी, बहिनी आपन हक तुहे ना मारे दी, अपने आगे खाना त तुहे छोड़े दी, त सोचो भौजाई के हक मारे देबा हमरे? नाई मारे देबा। नंदिया नीक हुआ चाहे बेकार हुआ, भौजाई कामे आई है तब आई है। ए बहिनी, हमरे नंद हुई, हमन के संगरिया हमार भौजैया कब्बो गलत ना हुई दिही है, ना किही है। हाँ, मारी दिहे, कब्बो मार दिही, गरियाई दिही, हमरा त मार देत रहन। उ तुप्पे होती रहा बहिनी। हाँ, ऐसा कांड होई जाते रहा, हमन के मने में, मने में तनी भर नफरत होई जाती रहा। हमरे गलतियाँ ढेर करत रहन, वैसा कौनो गलती ना बाटे हमरे भौजाई का। बहिन होत रहियो, बहिन पिचासनी होत रहियो, दुई के दोनों जनी डाइन होत रहियो, डाइन। ऐसन बहिन हम दुनिया में ना देखे। हाँ त भैया, दुनिया में हमहू देखे हैं आपन मरद दूसर मेहरारू लई आवत हैं, लेकिन हम ना देखेन दखिनहा भौजी घतन मरद दुई दुई बियाह कई के लावत हैं, वो लड़िका मन के हुए के बाद अपने मेहररुआ के त ख्याल ही है ना, फिकर ही है ना। अरे हम कलुआ कलुटवा त ख्याल कइले तनी के भर। का होत है दादा? अरे भौजी, तोहरे लोग त घर ही ना रही, कबे आई ददई, हमरे जानी ना पायन। अरे बहिनी, हमरे तभी नवे आई गए हन। यहाँ का होती है? ये हमारे भौजी कुछ ही ना, हमरा भाई दूज मनाई थी है प्यार से। का बताई, दुनिया सब अलग मेर मनावत है भाई दूज, हमरे अलग मेर बनाई थी। वाह कल्लू के पापा वाह, अच्छा है, नीक है, ऐसा पीट जाता दिन और रात तो हमरा करेजा ठंडक मिलत। मने मर्दा मारी जाती है, तोहरे करेजा ठंडक पहुँचती है हो। अरे मर्दा हमार खाली थोड़ी ना हुआ है, मर्दा दुई दुई बियाह कई के आए हैं, मर्दा के और मेहरारू हैं, तो सब जनावे सिंपैथी, हमरे ना बाटे तोहरे लिए दया भावना। बदली, बदली गई हो दखिनहा, हमसे बहुत प्यार तू करत रही हो, आज तुहैं का होई गए? हे वीरेंद्र, हमारी एक बात कान खोल के सुन लियो, मेहरारू कुल बर्दाश्त कर सकती है, लेकिन अपने सियनूर का बंटवारा ना। जानो, तुमसे प्यार करत रहन, ई याद बाटे, आ मेहररुआ ले आ रहा तब ना याद रहा। वाह भैया, बहुत मनई देखन, लेकिन तोहरे केतना बदकिस्मत मनई नाई देखन। हाँ बेटा, वो ना करती प्यार, मेहररुआ करती है दुत्कार, बहिन का मिलती है मार खाली खाली। का बताई, हमार भैया हंसी नहीं आवत है हमारे। लइ लेव, लइ लेव भौजी मजा, तुहे हमरे बहिनन का चढ़ाई हो, तबे हमार बहिनिया मारत है हम्मै, लइ लेव मजा। जतने तू मोटे हयू ना, वतने तोहार दिमाग चलत है भौजी, वतने। का कहे? भौजइयन के चढ़ावे पे तू बियाहवा किहे हयो? भौजइयन के चढ़ावे पे मारित है, हमन के लगे दिमाग नाई है, दिल नाई है, हमरे आपन नाई सोचित का? अब कुछ नाई हम बोले चाहित है, वतने तू जद्दे बद मुँह से निकरवावत है। ए भैया, सुने के पाई जाबो, जानी जाए अब्बा। हम्मै मोट कहत हईन, मोट हम्मै कहत हईन। काहे ले मोट? हम मोट हयन, हम चिढ़ब, काहे चिढ़ी हम, जब हम मोट हयन? ए चंपा बसंती, करा जौन करे के हुए, हमरे कुछ नाई बोलब। चला ललका जीजी, चला, लड़िका सुति गई, नंदियन का दइ आवा जाए, चला। ए दखिनही, बचाए के जा, बचाए के, नहीं बाद में हाथ गोड़ टूट जाई, मूड़ा फूट जाई, तो तहीं परेशान हुअबे। काहे परेशान होई दखिनही? कौने नाते? और तोहरे के परेशान होए वाला नाई है का? जा, जेका परेशान करे के हुए करो। दखिनही के आगे पीछे बहुत मनई हिन परेशान होए खातिर। और हाँ नंदा रानी लोग, तोहरे लोग जारी रखो, जारी। थुकायल है, एक नंबर का तो थुकायल इंसान है। एक ठो बात बोली भैया, बकवास ना कहो हमरे बतिया के, हमार बात सुनो। ई दुनिया जवन देखइबा उहे देखी। आ तू हमन के परेशान करे चाहते रहे हो, हमन के खाना छोड़े चाहते रहे। हम का देखाइत है दुनिया का? हम तो कुछ नाई देखाइत है। तोहरे मन मा पाप बाटे कि तोहर मन साफ बाटे, ई दुनिया नाई देखती है। बस जवन तू मेहररुआ लइके आए हो, निकप्पन किहे बाटे ना, वो मनई देखती है। निकप्पन नाई होती है ये दीदी, निकम्मापन होती है, निकम्मापन। हाँ, हाँ, उहे, उहे, same, same. Same, same, but different. ए दीदी, मारे और मारे। बस, होई गए, अब ना मारो। हाथ जोड़ित है तोहरे लोगन के आगे, अब ना करब हम तोहरे लोगन के परेशान। भुलाई जब भुलाई के हमरे बहिनी है। ना, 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 जिंदगी में ना भुलाई देबा कि तोहरे बहिनी है। ए भैया, जब तू भुलाई जाबो बहिनी है, तो हमन के एंटरटेनमेंट खतम होई जाई। अब प्लस हमरे भौजाई है, तो उनके लोग तो भुलैया ना नंद होई हमरे। कौनो भी घटिया काम करबो, तो जान जाए पाप धोए हमरन के नीक के आवती है। खुमुच, खुमुच दियब कपड़ा घातानी, धोई जाबो, एकदम चिकनाई जाबो। ये दुनिया, ये महफिल बहुत मतलबी है, बहुत ही ज्यादा मतलबी है। बस हम इतने कहे चाहिब, दखिनाही से, कल्लू से दूरी बनाई ले, दूरी, जब तक वह नट्टिनियन का हमरे घर में रखबा। लेकिन बड़े प्यार से तोहरे वो से बोलत हो, बड़े प्यार से, ऐसा नहीं लागत है जैसे करेजा काढ़ी के दे दिया बा। ए भैया, इहे तो हमन का हथियार हुए, इहे जब मनई समझ जाए तो हमन के जाले में फंसी काहे? भैया हो, कहिया खवाइबो दिवाली का मिठाइया हो? लेकिन दिवाली तो खतम होई गए, खतम। हाँ, लेकिन तू मिठाई नहीं खवायो भैया, नहीं एक जोड़ कपड़ा दिलायो, और कहत हो भाई होई, भाई हुओ, भाई ना तू कसाई हुओ। हाँ।